अरे कैसे बानी, कैसे बानी, कैसे बानी हो भैया, कैसे बानी? फुलौरी बिना चटनी कैसे बानी? हाँ, फुलौरी बिना चटनी कैसे बानी, कैसे बानी, कैसे बानी? अरे चाही जैसे बनाए भैया, हमसे कवन मतलब बा? मैं तो बस बैठे बैठे खाए के बा हो। अरे भैया, नेताई के है तो फायदा बा। एक दाईं भाई चुनाव जीत जाओ, ओकरे बाद 10-15 साल बैठ के आराम से खा, इतना तो कमाई होइन जात है। अरे भाड़ मा जाई लिखाई पढ़ाई, कि बड़ा मजा बाटई नेताई में भाई। अरे! अरे सारे तोरी ऐसी तैसी, हमका काहे मारत है रे? अरे तुहका हम आपन बॉडीगार्ड बनाए है, आपन रक्षा करत है, तू सारे हमका मारत है। अरे नहीं नेताजी, वो तोहरे मुड़वा मसा बैठा रहा, मच्छरवा मारन है। अरे मसा बैठा रहा तो इतना तेज मारे के आई? मसक तो पता ना सारे हमार गाल सूज गवा। अरे नेताजी, गलती होइगी, गलती होइगी, माफ कइ दिया। या सारे एक नंबर के बैला रहा, माने के पड़े। अरे देह फुलाए ले या सारे, आखिर एक पैसा के नाई ना। नेता साहब नमस्ते। अभी कहाँ के भिखमंगा सारे घुसर आए घरा में? अरे विधायक जी, हमरे सब भिखमंगा ना होई, हम होई छेदी, और ई सुखवा आए। अरे पांड़े काका, नेता बनि गया तो हमरे सबका चिंता ना आया है। जा काका, ऐसा ना करा। का हो बुढ़ाऊ, आ सुखाऊ, का सारे आज हमरे किया ऊपरी आए पड़े? आज तो बनवरिया के पीछे पीछे लाग रहत रहा, वही चापलूसी करत रहा। आज सारे के हमरे घरे आए गए तोहरे दोनों जने। अरे नेताजी, बनवरिया टनवरिया के मारा गोली सारे का, वकरा हमें सब पूछबई ना करी तक को। हमरे सब तो तुहिन का सपोर्ट करी थी, पूरा सपोर्ट, पूरा वोट हमरे सब तोहरे दे रहन। आ सारे जाना थई कितना वोट दे रहा तोहरे सब। अरे हजार हजार रुपया दे रहन एक मनई के पीछे, एक शीशी दारू, आ मुर्गा खवाए रहन, तब्बो सारे तोहरे सब वोट नहीं दिया हमें। ए बनवरिया क वोट दे के आया है सारे। अरे नाही नेताजी, वो 500 रुपया बनवरिया ज्यादा दे रहे रहा तो एक वोट वहू दिए के परा है, और बाकी हमार, हमरे मेहररुआ का, हमरे बूढ़ा के मतलब वोटवा तुहिन का दियन है हमरे सब, खाली वह हमरे पतोहिया के वोटवा बनवारी के दिवायन है। हाँ तो बनवरिया को वोट देवाए हा तो जा वहीं, वही खिया छछिया, हिया का आए हा फिर? अरे नेताजी, ऐसा ना कहा हो, पूरा पौरिया तोहरे न हाथ मा बा, विधायक तुहिन हा, तो भैया कुछ हमरे सब का ध्यान दे दिया। ऐसा तो बहुत कंगाली चलती बा, खर्चा पानी कुछ आवत नाई ना। पेंशन आवत रही, अब वह बंद होई गए। जान लिया साहब, एकदम कंगाल होई गा है, एकदम खर्चा पानी कुछ नाई चलत पाए, भूखे मरत है हमरे। नेताजी, अब कुछ नाई सुझात बा। खाए बिना मरी जात ही, देखत हड्डी वड्डी सब एकदम देखाती लाग गई अब। ए नेताजी, दया करो हमरे सबके ऊपर। चुप सारे, का झूठ है ये बिलबिलाया है सारे? अरे नेताजी, बस एक काम कइ दिया, जिंदगी भर हम जब तक जियब, हमरे कुल घर के हमार वोट तुहिन का दियब। बस एक काम कइ दिया, का हमरे सबके नौकरी लगवाई दिया नेता साहब। हाँ नेताजी, नौकरी लगवाई दिया हमरे सबका कौनो। हम तो कहत है, हम, हमार मेहरारू सब के, हमरे पूरे खानदान के वोट तोहार जिंदगी भर दिया जाए। और तो और अपने ससुरारियों से मनई बलाई के तुहिन का वोट देवाउब। हाँ नेताजी, अब पूरा प्रचार अबकी तगड़े में करा जाए तोहार, बिना एक्को रुपया दिहाड़ी लेहे। बस कहूँ नौकरी लगवाई दिया हमरे सबके। अरे वो सब तो ठीक बा, लेकिन नौकरी कौनो आलू भाटा तो आए ना कि गोदाम में रखा वाला आग दे दे तोहरे सबका। अरे नेता साहब, तोहार तो बड़े बड़े दफ्तर में, सरकारी दफ्तर में पहुँची बा। कहूँ देवाई दिए, देखा कहूँ खाली हुए नौकरी, चाहे कौनो वॉचमैन के हुए, सिक्योरिटी गार्ड वाली नौकरी, वहू कइ लिया जाए हमरे सब। अरे सिक्योरिटी गार्ड ना, चपरासी की नौकरी मिल जाए तब भले बा, हमरे सबके कम से कम गुजारा तो हो ही जाए हमरे सबके। अच्छा, चला ठीक है, फिर हम देखत है, देख के बताओ फिर बाद में। अरे नेताजी, गेटवा जौन चौकीदारवा दुइ ठी रहे, उन्हन छुट्टी लेके चला गा हैं गाँव अपने। अबहीं खाली बा दुइ चार महीना ताईं, तो दइ दिया ना नौकरिया। अच्छा, चौकीदार चला गा है? हमसे तो ना बताएं सारे। अरे नेताजी, चौकीदार हो चाहे जवन हो, सब नौकरी हमार सब कइ लिया जाए, बस एकदम मौका दइ के देखा। ए बुढ़ऊ, चौकीदार के नौकरी ताईं दे हम चाहे बढ़िया। अरे तू हा तो बूढ़ पुरानिया मनई खेनाई लेके चलता हा। ठीक सो खावा यहाँ सार वैसे खुचखुचाहा अस बा, लकड़ी अस। चौकीदार के नौकरी तोहरे सबके बस के नाहीं न जाने। अरे नेता साहब, हमरे सबके देही में ना जाए जाने, भले देही में हड्डी न हड्डी देखात बिया, लेकिन जांगर, जांगर हाथी से ज्यादा बा। 16-17 साल के लौंडा सारे हमरे आगे फेल हैं। काका, हमरे सबका कम ना समझे, हाँ, हमरे सब बहुत बढ़िया चौकीदारी करा जाए। कौनो चोर वोर सारे तोहरे घरे में घुसरे न पइहैं। सारे मनबा ना तना नहीं, लेकिन हाँ साहब, बस नौकरिया यह दइ दिया, हमरे सबका बस जिंदगी बनी जाए हमरे सबका। ठीक है, ठीक है, कइ लिया फिर। जा हो, वर्दी वर्दी दइ दिया नन का पहिरे, और जाके ड्यूटी पे वहीं लगवाई दे, गेट के बहरे। हाँ, बिना हमरे इजाजत के गेट के अंदर केहू घुसरे ना चाही। साहब, हमरे सब रहा जाए तो कहाँ केका घुसराई दिया जाए, तू टेंशन ना लिया। जब तक छेदी जिंदा है तब तक तोहरे घरन चोर उचक्का छोड़ा, माछी नहीं घुसर सकत। हाँ, हाँ, अच्छा, ठीक है, ठीक है। अब बॉडी गार्ड जाता है तो सबका वर्दी दे दे और ड्यूटी पूरा समझाए दे। और 24 घंटा की ड्यूटी रहे, जाने रहा, 12-12 घंटे वसरी लगाए सोच जाए जाए। हाँ, हाँ, ठीक बा। अरे साहब, 24 घंटा ना, 48 घंटा करबा तब हम कइ दिया ड्यूटी। हाँ, जा बे बॉडी गार्डवा, वर्दी वर्दी दे दे इनके सबका, पहिर के जाए ड्यूटी करे। ओके, ठीक है साहब। अरे जिंदगिया होइ गई निहाल मोरे भैया, बनि गयन हम चौकीदार हो भैया। हाँ, बनि गयन हम चौकीदार हो भैया। अरे रुपया कै हुए बौछार अब भैया, बनि गयन हम चौकीदार हो भैया। एन्हन दूनो सारे ई का नौटंकिया वाला कपड़वा पहिर के टहरत है हियाँ? अरे रुको बनवारी, कहाँ, कहाँ घुसरे चला आवत है? का भैया, पहिले पूरा चेकिंग होए, तोहार झारी लिया जाए, ओकरे बाद अंदर जाए दिया जाए। ए बुढ़ाऊ सुखाऊ सारे, ई का नौटंकिया वाला कपड़ा पहिर के टहरत आ तो ये सब हियाँ? रे बनवारी बेटा, ई नौटंकी वाली वर्दी ना या, ई असली वर्दी या। हाँ। हमरे सब चौकीदार बनि गए है, चौकीदार। हाँ नेताजी, हमरे सबका चौकीदार के नौकरी लगवाए देहे हैं। का चौकीदार के नौकरी? हाँ, अब हमरे सबका जिंदगी जान लिया सफल होइ गए। यहीं ड्यूटी करा जाए, रोज के दिहाड़ी मिल जाए बढ़िया मजे से। अभी नरेगा फरेगा में काम करे से फुर्सत मिली जाना। अरे फुरा हो छेदी काका, तोहरे सबका नौकरी लाग गई बा? के दिया तुम्हें नौकरिया काका, कहाँ मिलत बा? हमरो लगवाई दिया। अरे बनवारी बेटवा, ये मंडी थोड़ा लागी बा कि नौकरी मिलती बा त लगवाई दी तोहार। अरे चौकीदार के नौकरी करे क टैलेंट चाही, टैलेंट। नेताजी हमरे सबका टैलेंट देख के तब जाए के पूरा इंटरव्यू लिहिन, पूरा बाकायदा तब जाए नौकरी दिहिन। हाँ बनवारी भैया, तोहरे बस का ना है ना, तू इंटरव्यू में फेल होइ जाबा जाने। अरे नाही बे सुखवा, इंटरव्यू, केतना तगड़ा इंटरव्यू है, बड़ा बड़ा इंटरव्यू देहे है हम। अरे देहे यहाँ तब तो टहरत हा हियाँ, बीए एमए पास कई के गाँव में छगड़ी चरावत हा, भैंस चरावत हा। अरे काका, बहुत परेशानी बा, हमरो नौकरिया लगवाई दिया हो। हम भाई जौन कमाए के लाए रहे, रुपया कुल खर्चा होइ गया काका, खर्चा पानी नाहीं चलत बा, शायद घरे बहुत कंगाली छाई बा काका, हमरो नौकरिया लगवाई दिया। अरे रोवा ला हो बनवारी, ठीक है, अच्छा। देखा तोहार मुँह देख के तो नौकरी दे ना केहू। तुहका नौकरी पावे के बा तो ओकरी ताईं घूस दिए के पड़े। घूस? अरे घूस की ताईं कहाँ रुपया हमरे बा? रुपया नाहीं है तब तो हम नौकरी हेरत हई। अरे चला अब तुहार घूस के व्यवस्था करवा दियत हई।